खाना बनवे के राजू, 500 मनई खाना बनवे के राजू, अभी हम तोहर मनई आई है। धान छावे के बा, हर चीज करे के बा, अकेले करी। ये छा लेत, शादी नचकान चली आवत बा, अब सहकारी बाँटे चालू कइ दे। एक हमरे आठ आठ भाई हैं, मगर एक भाई कहा अगर हम हाथ लगाई दें, तो हाथ लगावे वाले नाई हैं कि लगा ली रचे हाली, एनहु काम होइ जाए। एक छान तो छाई दीन, एक छान है ये और छाई ले, हमरा फुर्सत होइ जात है। का रे ढनकुआ, हाँ? तैं हमार बात काटे? का भा मालिक? सारे तोहका हम अपने हियाँ बुलाए रहे काम करे खातिर, आ तैं हमसे 20,000 रुपया तो, हाँ, तैं एडवांस ले। ये शादी फाने ही टाटी ओटी बान्हत है बाबू। बिटिया के शादी फाने? हाँ। का रे, हाँ, तोर बिटिया सब कुछ होइ गए, आ हमार काम कुछ नहीं होई। का रे सारे, तोरे बिटिया के आगे तैं अपने बिटिया के देखबे? तो हमरे हियाँ बारात आए। टाटी। दो बाँस और लगाई दे। जा, एक बाँस और काटे आई। अब एमा भूसा होइ जाए, मगर समझ में ना आवत बा, शादी जब ले बीत ना जात बा, तब ले एकदम जान ला परेशानी में बाटे। अकेल काऊ काऊ करी, कहइ तो भैया ढेर जने हैं, मगर केहू लगे खड़ा होए वाला नाई ना। आ इनका समझे के चाही कि भाई बिटिया शादी फाने है, अच्छा चला का चित्त खाली से होइ जाए। का हो काका? का भैया, का सुनत ही दखा तहार गाड़ी जल गई? भैया, कैसे जरी काका? अरे भैया, गा रहे हैं, बर्थडे रहा। अच्छा, बर्थडे मनावे चला ग रहा का? हाँ। तबे जरिन गई हमका लागत बा। अरे भैया, वो बात नाई ने, दरअसल हम बर्थडे होइ गया रहा। अच्छा। बर्थडे के दिन नाई भया, हाँ। खाए के आवत रहे। अच्छा। और गड़िया हमार वहीं लाख रही। अच्छा, लाख होइ गई रही? लाख होइ गई रही, आठ मड़ही, आठौ जरि गई, नौ ठे बोकड़ी जरि गई। नौ ठे बोकड़ी? नौ ठे बोकड़ियो जरि गई। चला जना कहा बच गया तू काका, उहे बहुत बात है। तोहार से भैया धरम आए बच गए, और जान ले इतना परेशानी में हियाँ बिटिया के शादी फान के बैठे ही। सुने, सुने ही काका, घबरा जिन, जौने लायक रहब ना, करब, काहे दिक्कत लेहे यार? मगर ये परेशानियाँ डाल देत हैं। मेहरारू गहना रहा, गहना चला गा, ए काका, गाड़ी चली गई। का करबा काका, जवन कमान है ना, उ जाए, उ जाए, का करबा आप? हाँ। अब भैया, अब परेशानी तो आई गई है। अब कार्ड कैसे, अब केकरे लगे कैसे जाब? भाई हैं, एको सुनते ही नहीं हैं। कम से कम थोड़ा तो थोड़ा हम तो बाटी, काहे परेशानी है ले? अरे हम बंटवाई देब, बताया हमका, बाकी टेंशन जिन ले। अच्छा। हाँ। ठीक है भैया। हाँ, अरे गाँव के ही अगर इतना न करबई, तो तब का करबई हम? हाँ भैया, सही कहा। अरे आई जाब बराते में, जानते हैं, खाए लेब, खियाए देब, पहिर लेब, हाँ, हाँ, पहिराए हाँ, देब। भैया रचे। ठीक है ना? हाँ भैया, हाँ। कैसो हमार पार होइ जाए। अरे हम तो पार करवाए देब। पार होइ जाए। अब बताई को मेरे को समझे में नहीं आवत बाटे। जौन जौन विपत डाल दीन हन, का चला बताई। ठीक है काका, भगवान शुक्र के रहे, जना तू ना आई जा रहा, ये इतना बहुत बा। चाहे गाड़ी जल जाए, घोड़ा जल जाए, कुल जल जाए तार। हम तो बचा ही। जाए तार, लेकिन बस तू बचा रहा काका, बस। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ। बाकी कुल तहार नाश होइ जाए। एक एक मनई हन, इनके कवन कवन दिमाग है। अब का बोल जात हन, कुछ समझे में नहीं आवत बाटे, का बोलत है। असीसवा कहे रहा कि जौन है कार्ड तोहार पहुँचाई दे, मगर आज 3-4 रोज होइ गया, बैठे बैठे घरे लखत ही, चला जाए कार्डो बाँट दे, बाँट दे। मगर एक दाईं झाँका ही नाहीं, जाई तो पूछी। चलो ठीक है। ए आशीष भैया। हाँ काका, का हो काका? कहाँ तू फाट परा? बिना अरे पूछे का, वो कार्डवा छपाई लीन रहे। कार्ड छपाई लिया? हाँ, ये बाँट देता बेटवा, अरे बाँटा, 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 का, का दिक्कत बाटे? समझा करे, घरे के मनई है, अरे पट्टीदारो तो ना हुआ। समझा तो है काका, लेकिन कुछ हमरो समझा। इतना परेशानी में बात, एक मेहरारू रही, चली गई नैहरे, कहते ना आवा, हमका लिए आई जा, फिर वहाँ से आओ। अरे भैया, कार्डो बाँट दे राजू, चारों रोज नाई बचा बा, बारात आवे वाली बा यार, बड़ी बेइज्जती होइ जाए। हमार घर टूटत बा, हम तहार कार्ड बाँटब काका। अरे बाँटब, अब ई कमवा कइ ली, एकरे बाद खेत में बेहन करे के बाटे, हाँ, ओका कइ ली, फिर को बेहन लगावे के बाटे, हाँ, फिर धान तैयार ओका काट ली, एकरे बाद तो बाँटब तहार, काहे काहे? अरे मजे के दूर बा, सुल्तानपुर जाए के बाटे, चला जाता, ये बाँट के चला उठे। काका खाली ना, यही अभी जाते ससुरारी, ससुरारी जाते ही। का हो बताई? तो पहले बताया होता जब ये कमवा करे के। हमें का पता तोहार कार्ड जौन है, आज तू कहे रहे जौन है कार्डो हम बांट देबे भाई। काका, लेकिन जाई ससुरी से लौटा आई, फिर बेहनिया डार देबे, एकरे बाद तब तोहार कार्डो बांटब। ठीक बा? राजू, चल। कहीं कहीं मुकर जाता है तू सही राजू। ना आई। अरे समय पाओ बांट दे। सारे बना था ससुर नेता, जा सारे बांटा, शादी फाने है ससुर। कहे एक दाईं गए सारे के फरुआ मांगे, देखा तो ही फरुआ बा, कहा तो हमरे फरुआ ना आए ना, और जब कहे वह बा कहा दूसरे के। सर, ले आवा घंटा, जा सारे। भाई के हमारे पूरा परिवार भरा है, मगर केहू साथ दे वाला नाहीं। सोचत हई बिटिया के बियाह फाने बा, करे सार कैसे करे, मगर हमहू कम हित नाहीं है, हम कुल अकेले बांटा। संतोष। और भैया, का हाल? बैठो। ठीक है, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। और कैसे चला? अरे, नेवता बांटे के, बिटिया के शादी फाने यही। हाँ। हाँ, वही के नेवता बांटे के। ते बेटौना सर करे है, तब तो नेवता ना आए है। बिटिया के बियाह फाने, शादी के नेवता लेके आई है। अरे भैया, ना है बिटिया का है, तो ऐसो दान दे के चाही। तो तू हमहू नेवतवा लेके रहे हैं। आया नेवता लेके आया है, नाम नावा लिख के लेके आ रहा था, भाई, ओकरा बाद नाम देखी कहाँ बा। करबे तो शुरू करबे, तो शुरू करबे। चलो ठीक। कहाँ के बताई दे तोका बेटवा के बियाह, हमार बेटवा ना निके बा। वो हमरे भतीजवा के रहा होए। अच्छा। हाँ। तब सोचे सबके नेवतवा देहन, हमका नेवतवा नहीं देहन। अबे तो हम पहली बार करत ही। अच्छा, अच्छा, चला। हाँ। चला ठीक। अब है कि भाई, बहुत जने हैं हमरे घरे भरा है। मगर केहू नेवता बांटे ही बनाए है, पैदल ही लेके टहरत ही, का करी? आ, गड़िया का है तोहार? अरे गड़िया का बताई, उमा घर है, हमार पूरी गड़िया बर गई। जान ला मुसीबत, मुसीबत आई, अब बिटिया के शादी निपटान चली आवत है। तो हम कहे, "भैया, धीरे धीरे मैं अपन पैदल ही देबै।" केहू परेशानी केहू समझत ना है। पहले तो कहत रहे, "हमारे सात आठ भाई हैं हो।" हाँ, आठ भाई हबै की नहीं? तो कौन दिन कामे यही हो? अरे, का बताई, आठ भाई कहै के हैं। हाँ। केहू साथ ना देत है। सब लखत हैं, कैसे कै लेत भाई अकेले कुल। एक एक रात दो तीन रोज पहले नहीं आया। अच्छा। अब मालकिन पठाई दे है। किस मालकिन पहले पठाई दे दे, बताओ। अरे, कुछ काम बहुत देखिए हमार। तू जानत नाहीं है। हाँ। आजकल लौंडा सारे इतना छिनरा होते हैं ना, रिश्तेदारी में अगर जान ला कि 2-3 दिन पहले पहुँच गए मेहरारू ना, तो जैसे कुकुर रहे कि चारों ओर लगते रहे, वह जात बा। अब देखा कहाँ जात है। हम कहा थे सारे का जरूरत बा दूसरे के मेहरारू लड़के के देखे के। आजकल मेहरारू को ये हाल ये है, जैसे मोबाइल ये चल गई ना, जैसे मोबाइल ये चली है भैया, हाँ। ये तो पतिव्रता नार हरजाई हो जाती है ये मोबाइल। हाँ भैया, ये तो जमाना खराब बा, जमाना खराब बा, मगर हमरे हियाँ ऐसे कुछ न होए। होत ना कतना होए थे, लेकिन कमो कुल हो जात हर जगह। अरे भैया, चला ठीक है। हाँ, हाँ। पहुँचाई दे है। चला ठीक है, हाँ, ठीक, आ जाया समय से। हाँ, हाँ। कार्ड ले ले भैया। चल। चले भैया, भैया, और चले एक बार। हाँ, हाँ, अच्छा, हाँ? ठीक है। हाँ भैया, रजा बाजार पेंटर वाले खिए जाए एक बार। ठीक, ठीक। हाँ। का लेके आई है? चली पहुँचाई दे, वहीं लौंडा सारे लखत रहे सारे। अरे भाई, जय भीम। जय, जय भीम, जय भीम। बैठ, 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 कुर्सी पे बैठ, कुर्सी पे बैठ। ये बतावा, कैसे चलत है? अरे, वही बिटिया के शादी फाने यही, वह कार्ड बांटत है। और? और सब तो बांटे के खाली नहीं। अरे, कहलो भतीजो ले लेता, दे में दौड़ा जाता गाड़ी, अपन आ जाता। अरे, कहा या कहीं घाम लागत बा, हम जाबे नहीं करबै। आज 5 दिन से कहा रही, जा भैया चला जा, हमार कार्डो पहुँचाई आवा। घाम बा, वहीं जुड़वनियन चला जा। आज बीते, बिहान बीते, नचकान चला जा, चौथे रोज हमार बारात आए। चला, ठीक है। अच्छा, ला रस पानी वानी पिए? नहीं, नहीं, पानी नहीं, नहीं, भाई, जाए को पूरा, ला, ला, पिए। अरे, पूरा गाँव ना में बांटे ही बांटे, भैया, दिक्कत हो जाए हमके भाई, इतनी तेज गर्मी पड़त है। अरे, ठीक है, पानी पी ले भाई। पी ले, पी ले, पी ले पानी, पी ले। नहीं, पियब ना भैया। अरे, पी ले भाई। हम चल भाई, पानी पियत ही, जहाँ जात ही, बिस्कुट ले जाए के, गुड़ ले जाए के, देत हैं धका धक पानी पियत पियत यार पेटवा फूल जाए। अरे, तुम्हारे सम्मान है। है तो अब की नमक, अब न पूछे तब वो गरियाऊ के सरवा गए दुआरवा से पानी पूछे। तोहार तो इतना भाई माना जाना है तो भैया, तो तोहार बात दूसर है। अरे भैया, दुआरे शोभा है हो। हाँ, वो तो हवे किन। एक ही कहावत कहा रहा, द्वापर दूध भात, त्रेता म घिउ, आ कलयुग के गरम पानी फूंक फूंक पियो। हाँ अगर भैया। चाय ना पिया तो कोनो सम्मान ही ना दे। हाँ, सही। अच्छा बताओ भैया, कुल व्यवस्था होइ गई बा? कुल भैया धीरे धीरे कई चुका ही, अब खाली शादी शादी रह गई। तो का पंडित वंडित बोलाए है ना? देखा भैया, पंडित वंडित अब आजकल माने नाहीं रखत बाटे। हमार से बियाह भा रहा बिने पंडिते के, का आज हमसे सुखी नाहीं अही? अरे सुखी तो हैं भैया, ठीक है, लेकिन एक ही परंपरा। परंपरा अब हटावा, सब दिन अगर कीचड़ में है तो कीचड़े में दिन रहा। हाँ, बाप दादा कई आए रहे, लेकिन अब कुछ लोग करत हैं, नहीं नाते ध्यान दिया नहीं तो जाए। धीरे धीरे बदलाव आए, जब आज हम तू चेतब, सुधरे। चल ठीक बा, अब तो का बताई। देख, गोबर धइ के भगवान मान लेते हैं, का भगवान मांगत है ना? पैसे कौड़ी यहाँ चढ़ावा, वहाँ चढ़ावा, यहाँ चढ़ावा, दुनिया के लूट के बहाए गई है, तबले मुहूर्त तो खत्म हो जाए, बियाह होए सवेरे। हाँ, तो सही चीज है, बियाह सुबह 6 बजे होत है अब तो। सवेरे 6 बजे, पता लगे 4 बजे उनकर मुहूर्त है, 6 बज गए उनके लेन के चक्कर में। हाँ, एक समस्या है कि डीजे पे आए के लड़के नाचे लागे। उहे चीज है ना। 2 घंटा, हाँ। 2 घंटा लग गए। जयमाले में 3 घंटा, तब से 4 बज गए। तब। बियाह होत है, देखो, सवेर हो। सवेर हो गया। अब उनका मुहूर्त ना देखात बा। मुहूर्त 12 बजे रहत है। मुहूर्त 12 बजे रहत है। तो भैया हम चलबई, हमका और चले के बाटे। तो चला फिर निकला तब। हाँ, रते अब लेकिन घाम बहुत बा। अब घाम के देखब ना, तो अटाई न पाउब। बहुत नेवता बा। चला तब ठीक भाई। हाँ? चल। हाँ, रते। चल भैया, जय भीम। जय भीम। जय भीम। आया मगर समय से आया। चलो ठीक, हाँ? ठीक, ठीक। अरे भैया, ठीक है। सवेरवा यार, अच्छे व्यवस्था पानी देख लिया, कैसे बा, कैसे ना है। चले ठीक है, आ जा, आ जा, आ जा। अब पहले बिटिया की शादी करते ही रही। ठीक है, ठीक। ठीक? ठीक है, पहुँचब जरूर भैया। हाँ भाई, जय भीम। अब झंझट चल गया। का हो, ई का होत बा? हाँ, मालिक। अरे यार, हुआं जल्दी पहुँचो, खाना पीना बनाओ बाटे। आज जानता, हल्दी रसम है उनके। बस, बस, सब बनौबे जौन बा। 5 मिनट पहुँचे रही। अरे राजू। चलते ही हाथ गई। हमका लागत है जौन पूरा इज्जत ले लेबा हमार। अरे ना, कुछ ना होए, मालिक, कुछ ना होए ना, 5 मिनट बैठे रहो, बस करता हाथ गई, बस पहुँचे चलते। 2 मिनट मांगता, पिछवा आवत रही। अरे तू सुनो पहले, ये लाके चला, जल्दी, जल्दी, जल्दी। चला, चला, चला। जल्दी, जल्दी करा। अब जो परेशान हो गई हमरा। ले। का हो गया, ये का होता है यार? का काका, नमस्ते। नमस्ते। का बा? अरे खाना बनवे के राजू, 500 मनई खाना बनवे के बा राजू। अभी हम तोहार मनई आई है, दारू पियत है राजू। अरे दारू ना पियत है काका। तब का करते हैं भैया? अरे अब वहीं रहे, खानवा बनवत रहे ना। अरे चंपा के थक गया, रच गया। अबे आगू ना बारे तू खनवा बनवे के कहत है। अरे, चल, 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 चल। चला। सुनो पहले। राजू, अक्सर तू राजू काहे चिंता करते हैं? पैसे तो कहा चाप के लेबे हम 5000। सुनो काका, जा तू अपन रसम निभावा, तो काका समय से खाना नहीं तब बताया, ठीक है ना? हाँ, हमार कुल मनई आवे चालू कर दीन है, राजू, तू खाना ही नहीं बनत बाबा। चलते ही, चलते ही काका, चलते ही सब बन जाए, काहे घबराते हैं? अरे टेंशन जिन ला। अगर समय से ना बना, हम पैसे काट लेबे का जाने दे। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चलो बनवा। ठीक है। एक से एक बेबड़ाई करत हन यहाँ। आई, आई। ये खाना बनवाई आई है, ये दारू पिए आई है। ऐसे ऐसे मनई कह दई हैं, आन की आशा, मरई उपवासा। उनका कही दिन जा बावर्ची कह दे, तो जवन मनई चाहता, दारू हलाई है। इनका कौनो शिक्षित नाई है ने। का कही, परेशान होइ गए। काका लोग बाटी? हाँ। तो यही। जो टॉफी मांगे वो लाकर देगा आपको। दो चार दिन कोई अच्छा प्रकट हो जाता है। हो गया। इससे से कार्टून देखना शुरू कर देता है और बड़ा हो जाता है, मोबाइल के रोने लगता है, झगड़ा करता है, भागने लगता है, मोबाइल चुरा लेता है। रात में सो जाओगे, बिस्तर से मोबाइल गायब करके देखने लगता है। इधर से सम्मान मंच पर लाइए और हेठ आइए, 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 आइए। सत्ता सुखी भवन्तु, सब्बे भवन्तु च खेमिनो। साधु, साधु, साधु। जोरदार ताली बजाओ भैया, और मेरे पाँच प्रतिज्ञा के लिए बहुत बहुत साधुवाद। ये पांच शपथ आज जीवन में याद रखेंगे। बिटिया महोदय पाँच प्रतिज्ञा करेंगी। सब्बे भद्राणि पश्यन्तु, मा किंचित् दुःखमागमा। साधु, साधु, साधु। बाबा साहेब अमर हैं, बाबा साहेब अमर हैं। पुष्प अर्पित करते हुए आशीर्वाद देने जाएंगे। आप भी ऐसे सर भाग सामने देखिए। ए भाई, क्या हुआ? कुर्सी उठाया? दीदी हमका जो पकड़ा दी, तब नीचे हम ले ले। देखा, देखा, तो जब तक यहीं दीदी के पकड़ा दिए। यहीं नीचे, नीचे, नीचे जाता हूँ, इधर पकड़ लिया, बस। लब्बू लगते रहते हैं। दीदी दे दिए, हम फिर बाद में ले गए हैं। ऐसे खुले ना, ना। हाँ, हाँ, हाँ। ना करी तो ना। आगे, आगे तक करिए, बैठ। बैगन।